का होइ गए हो तुम? का भा बा? कुछो ना, हमें का भा बा? तोरे टेंशन में चुरत है हम। अच्छा, चुरबू ना, तो सनी सो हमार सड़ुआइन बा। हमसे निक? और का? उ तो हइये बा, हमसे निक तो दुनिया बा तोहे ताई, हमहिन तो ताई काल है। पातर ब्या, सुन्नर ब्या, मुन्नर ब्या, बात माने। जौन जौन कही तौन बने खवावे। कुल गुण तो बा ओकरे। तोहरे कौन गुण बा? वही जलिया अलावा। आए तोहर एको बरवा रहे न दे, सब उचार धई दे तोरे हथवा में। तू हमार उज्जर बार उखाड़े, हमार करिया उखाड़े। तोरे करिया रहिन ना गए। हम तो चार ठे छोड़ी दे, चार दाना, वो एको दाना न छोड़े। नहीं, इसे तो ओका उज्जर बार ना पसंद, हमें करिया ना पसंद। तोका बताए दे बा। सब बातचीत भवा हमार बकायदे की। तू ओसे बतियावे करत है, हमें लागत तबे तार फोनो जब मिलाई तबे बिजी रहत है। और का, वो हमें फंसाए ले बा, आधा आधा, आधा बचा बा। अच्छा, आधा फंसाए अगर बचावे के हो तो कुछ उपाय कर ले। तोका हम बचाउब? तोका ढकेल देब, जा तू हमरे वार से। तो हमका का ढकेल देब, वो का लिया लाई हम? लिया ला, हमें कौनो टेंशन ना हो। हमें टेंशन तोरे बाती के रहा, लेकिन अब तोरे बाती पे हमें टेंशनो ना है ना। अब जान गए तू कितना पानी चढ़े उतरे वाला आदमी है, जाने? इतने नीक सढ़ुआइन हमार। जौन चीज तुमसे कौनो भी मामला में कम ना है। ज्यादा परी। अच्छा, बहुत निक बा ना? एकदम, तुमसे कौनो मामला में कम ना है। कहा थे तुमसे 19 न परे, वो 20 परे तुमसे। तू कब गए रहे भैया? हम ना समझ पाए। मैं हरदम तो ससुरारी जाई था। ससुरारी हमेशा जाबे करबे तू। अब तू हमें साथे न रहबे तो हम का करब? तोका सढ़ुआइन पसंद आवे, जा तू सढ़ुआइन के करा। हम दादा गुब्बारा बेचत हन, बॉल गेंदा बेचत हन, बैठ के मुँह खेला। लेकिन तोहरे पापा के पापा ना कहा, तिवारी कहा था, काहे का? का? तोहरे पापा को तिवारी कहा था, पापा ना कहा था। तू केका जानत है या? सढ़ुआइन एकदम। हम तो अपने माई बाप का अकेले पैदा भई, कहाँ हमें तोरे सढ़ुआइन होई गे? तब कौन रही भैया? हमरे माई बाप के तो हमहिन है, और तो केहू हमरे माई बाप के बा ना है। दुई ठी बेटवा हन भगवान की दया से। हमें लागत वो सरवन के देख के तोहार अँखिया उलटि गए बा। पगलाई गई, सूझत ना रहा। सरवे रहेन, उन्हें के देख का जानी तिवारी कहत रही। अच्छा, केहू अपने बाप के तिवारी कहे? हमरे अपने माई बाप के हम अकेले है, हमरे बहिर बहरों ना हैं। हमरे सब सुनत है, हमरे सब जानत है। हमरे बहिन बहिर नाई ना। एक्का दान तो हम चूतिया बन गए रे। तो चूतिया हइये है तो और का करबे? चूतिया से बढ़ के तो चूतिया है। कौनो चूतिया से तो कमजोर है या? हाँ, हाय दोस्त, नमस्कार। ये हैं हमरे बकलोलऊ। ये हमार बकलोलिया। इनका सब चीन्हत रहा। हमरे बहिन बहनोई ना है, हमें झूठे बतावत हन कि तोरे बहिनी है। हम अपने माई बाप के भैया अकेले है और हमरे दुई ठी भैया हैं। अपने भैया के बीचे में एक बहिनी है और माई बाप के बीचे में एक दुलारी बिटिया है। चल, आप सब देखत रहे खुशबू अवधी ऑफिशियल। ऐसे मजा मस्ती में जिंदगी पार होत रहे भैया, आपको सबका मजा आवत रहे। जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम।